हो, कैसे आए हो, कहा? और हाल चाल? और बच्ची, तहार दर्शन कैसे भए? जौन है, तोहरे घर आए रहन, पारा आना, भैया के बियाह पड़ा बा हमरे। अच्छा ठीक है, जौन है, तो सब बात करो, हम 2 मिनट आइत बाटे। देखियो, भैंसिया लागत बा, कहूँ खड़खड़ात बा, हम आइत बा 2 मिनट में। देखियो, संभाल के जायो, जान ना पावे कि पारा लुकवावे जात है। और बहनी, सब कुछ ठीक चलत बा? तबीयत उबीयत सबके ठीक है? बैठो अम्मा, चाय वाय बनाई लाई, पी लियो, तब जाओ ही लागे। जवन है रहाई तो चाची, हमरे सब पी खाए के आए रहन, काहे परेशान हुआ थिउ? लेकिन बहिनी, तोहरे खिया चली जाए तो पानी के पछत्तर ना है, तोहरे भौजी हैं तो पानी पहुँच नहीं सकती, चाहे जवन कुछ हो जाए। अब ये हमरे घरे आए हैं तो इन्हें कुछ ना तो कुछ झगड़ा इनके घरे भिड़ैबे करब हम। अच्छा, अच्छा, अगर भैंसिया ना लागत होई, भैंसिया लागत है कि नहीं? हमरे दूध माठा तो नाई है, लेकिन हम केहू खिया मांगे नाई जाइत। देखत बाटो भैया, पावत समुद्र पी जाए, केहू मांगे नाई जाती। अगली साल हुआ है, हमरे माठा नाई रहा जौन है, 36 घर मांगे हुई है, ओकरे बादी मा हम धरे रहन जामन खत्ती, वका बतोहे से सिफारिश कई के मंगाए के लेके चले बिटिया से हमरे अनारकली से मांग के, और इन्हें माठा नाई नीक लागत है। जवन हमरे अम्मा कहे रहिन कि जाओ परवा ले आओ, देखो हुआ हुआ तो दियो हमें, हम जाई लेके। राम जाने बहिनी, हमरे हाय नाई नाई, हम तुरंत ही देइत। वो तो भैया हम देखबे किया ना, जब ये चैया बनावे जात रहिन, परवा के हाल का भया है, अब आपो सब जनते ही बाट्यो, हमान छुपा वाली कोनो बात ना है। यस आदमी अगर घरे पहुंचे तो पानी पूछे लायक है। अगर ये आप सबके घरे चली जाए तो पानी पूछबो? कमेंट बॉक्स में कमेंट करो, चाहे मैं सब चलित बा घरे। अच्छा, हमहू चलित बा जौन है। पहले तू का रोज साथ में चले का, तो चले कोई तो चलो, या फिर और कोनो घर देखे को तो देख लियो। अच्छा तो जात बाटी अम्मा, हम दुई ठो नेबुआ कटवाए दे मुत्ताने से, फिर हम बनैबे हैं सहीना। पतवा पायो कि नाहीं पायो? अगर ना पायो तो हमरे मंदिरिया के नला के किनरवा जौन है, पतवा का छान बा, लेहे जाओ, बहुत का छान है। जवन है, कौनो बात नहीं, नहीं मिला परवा, और तेलवनी चली आई, ना कहू कि नहीं कहे रहीन। आप सब देख लियो, हमरे भैया के बियाह हुआ है। हम मिलित बा आपसे अगले एपिसोड में। देखत बाटो बहनी भैया, ये गिलासा पानी के वरा नहीं है। हमें पता है किस चाय बना के लेती ना, इनके नले टूट बाय, हम आउते देख लिया ना है। और ये पानी हमें पिए हैं, जवन है। काल के पानी बाल्टी में भर के धरा बा, हमान पता नहीं कितना किया मारा हुई है। वह बस दो गिलासा चाय बनौती ना, हमें खत्ती एक बच्ची खत्ती। अब दे देती ना, बस दोनों ने पी लेत, लेकिन हम कहा होते हम बहनी देख ले रहे हैं। अच्छा, हम चलित बाय, आपसे हमारी मुलाकात हो अगले एपिसोड में। आप हमें देखत रहो डीजे वाई कार्टून, आपका हम हमेशा हंसाइत है और आप ऐसे हंसते खिसखिसाते हमारा कार्टून हमेशा देखा के हो। चैनल का सब्सक्राइब कियो, लाइक कियो और हम मिलित आपसे अगले एपिसोड में।